हाँ, हरदम कहब सौतिनिया, सौतिनिया हरदम कहबै। जा, जौन तोका करे क होए कइ ले, जा, बाबूलाल से चक्कर है, जा। ई तो दहिजरी पतोह घर से भागा है, आज मिले उनका खुनवा हम पी लिया। जा, तू चाहे उनका खुनवा पियो, चाहे पसीनवा पियो, ठीक है, हमसे ना तो लागो। पीता ही हाँ। भैया। हाँ भौजाई, का हाल? ठीक है, अपने बताओ। बढ़िया है। का करत हो? कुछ ना, वैसे खड़ा रहे। आ रहे हैं तोहरे लग तक, कुछ काम रहा भैया। बताओ, काम बताओ। तनी 20,000 रुपये काम रहा, दे देते हो? 20,000 रुपया? हाँ। अब का बताई भौजाई, कहियो है, अब जबानो ना काट सकी थे, पहला चक्कर भाई कहियो है। हाँ, वो तो बहुत सोच विचार का ना भैया। तो भैया ना है का? अरे है, लेकिन उनके मौके पे है नहीं ना। हाँ। अच्छा, तो उन्हें कमावा है का? हाँ। ठीक है, तो पैसा के दिक्कत ना है, पैसा हम दे देबे, लेकिन ई बात हमरे मेहरारू के ना पता चले भौजाई। ठीक है, हमें कौन जरूरी है, तुमसे हम लिहे रात तुमका दे दे, बस बात खत्म। ना जानू, वो पता नहीं काहे तुमका देख के जरत ही भाई। काहे? वो इतना हमरे खड़ा ना रहन हुआ सड़क के किनरवा, हाँ, हाँ। वही जब जात रहे खेतवा। हाँ, हाँ। अरे देख ली रतिया भर इतना बवाल किहिस भौजाई कि अब का बताई, पता नहीं का ओकरे मन में चला करत है, हमरे समझ ही में नहीं आवत है। हाँ। कुछ कहबो तो नहीं करित भैया हम। ऊ हमें लागत है कुछ गलत सोचत ही। अच्छा, अच्छा। हाँ। अरे तो हम लोग गलत थोड़ी है। वह तो मेन बात है, लेकिन अब कुछ भाई तो जरूरे है, ठीक है, जौन ओकरे मन में चलत है, ओका बर्दाश्त ना होए दियत। तो परेशान ना हो, हम संझा भर में व्यवस्था करके दे दिया, हाँ? हाँ, ठीक है, दे दियो, हाँ। हाँ। और बनाए खाए? हाँ, हाँ, बनाए खाए। ठीक है, तब जाओ, और का, नहीं तो कहूँ आएगा कौनो लंग से, तो अब्बे देखी कही कि का बतवात रहे। ठीक है, ठीक। ठीक, ठीक, जाओ। का करत हो बैठी? बैठी हैं। अच्छा। बतवाया है? कैसे? अरे उन्हीं से। उन्हीं से कैसे भाई? अपने भाभी से। तोहरे मना में यहाँ हरदम का चला करत है, हमरे समझ में ना आवत है, हाँ? अरे खड़ा होके बड़ा वैसे बतवात रहे हो। तू कब देख लियो कि भाई हम बतवात रहे? खुसुर फुसुर बतवात रहे, हम सुनत रहे, ठीक है? तोहार कान बहुत चलत है मान सम्मान, ठीक है? तोहरे दिमागी के हम समझी था कि तू बहुत उल्टा सीधा सोचत होबो। ना, हम बहिर, हम यहाँ पर सुनते ना रहे, बैठे रहे। तू का कवन तकलीफ है भाई? मैं ना हमें कुछ कहे, ना हम उन्हें कुछ कही। अब कौन पता का तोहरे दोनों जन में चलत है। तोहारी शक वाला आदत ना जाई, तोहरे चक्कर में हमें लागत है कि हम घर से बहरे ना निकल पाई। हाँ, तो का करे बाहरे जात हो? दुनियादारी ना बताओ भाई, ठीक है? और फालतू में यहाँ कोई के ऊपर लक्षण ऐसा ना लगाओ ना, उनके आदमी कहूँ जान गवा तो उल्टा सीधा बोली उन्हें और मारिहैं पीटिहैं तो फिर बहुत दिक्कत होई, ठीक है? तब काहे इतना डरात है कि उनका आदमी जान पाए तो मारिहैं पीटिहैं? अरे उन्हें मारिहैं पीटिहैं भाई, तोहरे निहायत उन्हों मान लियो बस शक कैलिए तो। तो तुम्हें काहे इतना दिक्कत होत है? हमें दिक्कत होत है भाई, जो काहे होत है? हमार उनका कौनो उल्टा सीधा ना है चक्कर है, ठीक है? उल्टा सीधा है ना है तो काहे डरात हो? अपने पास पड़ोस में रहा थी भाई, कुछ काम कह देती सुन ली थे। अच्छा, तब जाओ खुसर फुसर बतवाओ, खड़ा होके लगे जब हुए तब। हम भाई ना बतवाई थे, बस उल्टा सीधा हो, दिमाग ना लगाओ ज्यादा, ठीक है? हंस हंस के बतवात है। अरे भाई, तब मूड़ पीटी, पटक पटक रोई, तब बतवाई। अरे, कौनो काम के बात रहत है, तब अच्छे से बतवावा जाता है, यहाँ से बोल के बतवा तो जौन पर के कौनो बात है। तू का यह हंसब हमार खाली तकलीफ है ना, तोहरे देखत में यहाँ हम हंस नाय सकित है। हाँ, नाय हंस सकत, खाली हमसे बतवाओ, हमसे हंसो बोलो बस। बहुत नीक हइये हो तू, देख के तू का हंसियो बतवाई। ज्यादा हमार ऊ ना करो खोपड़ी खराब, ठीक है? तोहरे बगली बैठ जाई थे तो तू खाली परपंच बतावत है दुनियादारी। हाँ, तब ना बैठा करो। ना बैठा करी? हाँ। तो अलगियो तो कहूँ ना हमें बैठे देती हो भाई। घरा रहो, भले हमरा लगा ना बैठो, देखी तो का कि हाँ, है घरा। जाइत है, कोठरी ले ले बैठब हम, जाइत। हाँ, जाओ बैठो। हे। का हो? का टेंशन यान हो? भाई, टेंशन तब का बताई, बताएं तो रहा तुमसे। अच्छा, पैसों के लइके? और का, व्यवस्था ना हो पावत है। तू टेंशन ना करो, वह बाबूलाल भैया से बताए ना, कहीं नहीं दिए के। अच्छा? हाँ। कितना बताई हो? 20,000। भाई, तो 20,000 में कहाँ हो पाई? तू हमसे 20 है बताए रहे हो। अरे, तो कहन ना कि और कहूँ व्यवस्था कइ लियब। तो कहन जैसे तो नहकार दिहिन। तब हम उनसे 20 कहे रहन, वो बेचारू कहिन है कि दे दिए भाई। अच्छा। हाँ। चलो ठीक है, तो 20 दे दिहे तो भला कम से कम उतने राहत हुई जाई। हाँ, और तू कहूँ ले लिहो। तो मने दिन ठिकाना न धरे कि ही दिने दियबे हम। ई कुल नाय बताएन है, वो कहिन दइ दियबे। कहि दियो हमार काम होइ जाई और जब हमरे पैसा होई तब दिया। हाँ, हाँ, ठीक है, कौनो दिक्कत नाय है। बेचारा बहुत नीक है, जौन काम कहि दो सुन लियत है। अरे अब नीक काहे के नाय है? हाँ। भरोसा है ओकरे ऊपर ना। हाँ। और वो भरोसा कइके तब्बे पैसवा दिए कि हाँ, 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 भरिस होई, नाहीं तो ना दियत। चुनियाव है, जितने भरोसा उतने चुनियाव है, दूसरे के नाहीं दियत है। ऐसन कौनो बात नाय है, ठीक है? हाँ। एक बात ही बताओ। का? जब पैसवा मांगे हो तो का मेहररुआ तो नाहीं रही? तो उनके मेहररुआ से का लेना देना? बहुत हरामिन ही दादा, उन्हें पानी ना पियाई दी, कहूँ जान पाइस तो गाँव भरे में पुपुही मचाई दी, खदेरू मेहरारू हमरे आदमी से रुपया मांगिन ही। ए भगवान, उनसे हमसे मतलब ना है, हमें बाबूलाल से मतलब है, उनसे हम कहि दिए ना, बस बात खतम। हाँ तो ठीक है, ओकरे देखत में यहाँ लेबो ना किहू, नाहीं बेइज्जती कइ दी भाई। नहीं, नहीं, वो नहीं, रही नहीं हुआँ। तब ठीक है, ठीक। चलो चाय बनाई, पी लियो, तनी मूड ऊड फ्रेश होइ जाए तोहार। चलो चाय तो पीबे करब हम। आवो। पता नाहीं, मूड खराब है। कहाँ जात हो? बाजारे जात रहन दीदी। अकेला है? हाँ, दवाई लावे जात रहन, वह घरा है, उन्हें नाहीं जाए दी थे बाजारे। तो काहे नाहीं जाए दी? उन्हें साथे लेके जाए के चाहत रहा। उन्हें का बाजारे जाए दी, चाहे जब मिल जात है रास्ता में मेहरारू बिटिया तो खड़ा होके बतुआए लागत है। नहीं, मेहरवा खाए। तब एक बात और है कि हमरे घर जैसे वह निकरे हम मोटरसाइकिल लेके आए, तैसे जनी मेरे पड़ोसी नहीं, मैं आई छटक मोटरसाइकिल पर बैठ के हमहू चलबे। जा बहिनी, तू बहुत शक करत ही। का शक करी था, ऐसे सही में हुआ था। नहीं, मेहरवा तो नाहीं देखात है, बाबूलाल भैया तो बहुत नीक मनई देखात है। वस नीक देखात है, पर अंदर जैसे पता नहीं कौन मेर का है, मनहु वैसे ही। हाँ। तब अकेले जाब? तब का करब, अकेले जाबे करब। सथवा बलाई लेके रहा, चली जात दोनों जने अपन। ना, मैं घरे रहे, उन्हें ना ले जाब। अब वही जइहें तो उन्हों देखिहें, तब उन्हों जइहें बजरिया। क्या जाई? खदेरू के मेहरारू। तब तोहरे सथवा जइहे तो अच्छी बात है, साथे साथे जाओ सभे। तब चाहे जब मिल जात है, बतुआए लागत है, तो हमरे गुस्सा लागत है, झगड़ा हो जात है। तोहरो बतिया सही है। हाँ, तो वह मैं कहत है कि तो झगड़ा करत है हरदम, हरदम। उनके मर्द है, तब्बो हमरे मर्द के ऊपर हरदम लौरियान आती, पता ना का हमरे मर्द में पावत ही। जाओ बहिनी, एहमे रोक तो नाही, खदेरू के दुलहिन बहुत नीक ही। वह नीक खाली देखात ही, बहुत हरामी है, हमरे मर्द से बतुआवा करत ही हरदम। ऐसा बहिनी, दूसरे पर लक्षण न लगावे के चाही। लक्षण ना लगत, कहे तू ही अचानक से देख लियो कौन मेर के बतुआत है, ही, ही, दाची दोर के। तो मने रोए रोए बतुआए? अरे रोए रोए ना, जैसे हम तो बतुआए थे, यही मेर बतुआए। ते मेर ना बतुआए थे, सटके बैठ जइहें, तब बतुआइहें हंस हंस के। तब क्या ना देखे, केकरे ना शक होई? हमें तो भैया नाई मेर के लागत है, देखा जात है कौनो बात तब कहा जात है, वैसे तो बहुत सीधी साधी ठीक ठाक है, मेर के नाई देखाती। अब वही जनिहे कौन मेर कहीं दोनों में जन में का चलत है, खदेरू भैया तो देखते ना है का करत हिन का ना है। हाँ। ध्यान दे चाहे उनका, वैसे गलत तो नाई देखात है सब में। गलत थोड़ी ना कोई देखात है, उनका ये मना तो चेक है कि कौन मेर कहीं कौन मेर नहीं। ठीक है बहिनी, तब जाओ और का। हाँ, जाए तो दवाई लाओ, जाओ। जाओ ले आओ। ए भौजाई। का भैया? लियो फट दे पैसा पकड़ो। ले आयो? अरे लायन है कब्बे ना है। मलकिनिया हमरे रही। हाँ। और जैसे तुझसे हम बतवा के नहीं गए ना, हाँ। हाँ। वो ऐसा लागत कि वो गिद्धवन न्याय हरदम कनवे लगाए रहा थी, कहा थी कुछ फसुर फसुर बतवात रहे। हे भगवान, पता नहीं का ओकर शक है, एकदम हम मिलियो से का। नाही, बवाल हो जाए जुड़ता है। हाँ। ठीक है, कहूँ मिल जावा तो लड़ाई झगड़ा हो जाए, कौनो मतलब ना निकली, ठीक है? कहूँ चलो ठीक, उनसे हमसे मतलब ना है भैया, कौनो बात 20,000 है। हाँ, हाँ। ठीक है? ठीक है। तोहार काम हो जाए, ओकरे बाद में हाँ आराम से दे दियो, लेकिन वका ना खबर होए भाई, नहीं तो हमार जान लो करिया खाए ली एकदम। ठीक है, खबर ना होई, हम तोहार पैसा दे देब, कौनो दिक्कत ना है। हाँ, अबहीं बाजार गए रही तो हम कह रहे अबहीं बहाने दे देते हैं। ठीक है, ठीक है। हाँ, तो जाई थे हम लोग, हाँ, ठीक है, हाँ, ठीक। ठीक। चलो, मिल गए पैसा, कमो हो जाई, अब ले जाई, उन्हें दे दी। हे बहनी। का हो दीदी? बाबूलाल का करे का आए रहा घरा? अरे यार, ऐसे थोड़े काम रहा। का भवा? एक हम गना बाजारे गए हैं तो बाबूलाल के मेहरारू मिली रहा, तो हम बहुत गरियावत रहे उल्टा पुल्टा। अरे ओकर बात ना करो दीदी, दिमाग तो खराब रहत है ओकरे ऊपर, और कहियो ना पाई जन ना तो झपड़िया दे पे खाद भरे खाई नाई। हमार तो सुन सुन के कान पगा, हम कहन कि बहिनी है मेरवा के ना ही मैं और काहे गरियावत रही? कहा थे कि हमरा मर्दे के मोटरसाइकिल पर तनक के बैठ लिए थी, हमारे घरे लरियान रहा थी। मने हमरे मर्द ना आए है। कहा थे कि खदेरू ध्याने ना दिया था अपने मेहरारू को, हाँ, हाँ। बोलत रहे। बड़ी सक्कही। हम कहन कि बहिनी, हमरा लक्षण न लगावे के चाही कहीं पे हैं। यही से कचुआए रही है ना, तो एक दिन कह दे कि चलो हमार और बाबूलाल का चक्कर है। सही बहिनी। अरे सही ना है दीदी, लेकिन कचुआए रही है तो का करी? तोहरो बतिया सही है, पर ज्यादा ना बोला चाला करो, जनते हो कितना गरियावत है, कुल सकही बहुत ही। अरे बगलिए रहत हैं, वही दियवर हुए, हम भाभी हुए, तो कौन दिक्कत है अगर बोल बतुआई लियो तो? हमें तो कोनो दिक्कत ना है बहिनी, लेकिन वो शक करत ही, यही वजह से नहीं कहा। अरे करे दियो उन्हें शक पक, हैं, गुस्सा लागत है। हम कहें चले बताई दी। अरे ठीक किहू दीदी, अब हम झगड़ा करे तो जाब नाहीं उनसे। और कहियो हमरे मुँह पे कहि दिहीं ना, तब उन्हें हम बताई। हाँ, आने आने बहुत सुनेन है। हमहूँ जात रहन तब कहे लागी ऐसे ऐसे रास्ता में रुक के, तो हम कहें चली कही देखी, मने यही में रोक करे के चाही। अरे चलो ठीक है दीदी, कहे दियो उन्हें, ठीक है? दिमाग के खराब करे ही। हे बाबूलाल। का हो खदेरू भाई? वो कहत रहेन यार, मलकिन हमरे तुमसे कुछ कहिन ना? हाँ, कहिन तो रहा। तो व्यवस्था भवा? व्यवस्था भवा कि हम दे आएन भाई। दे आयो? तब यार, घरा तू रहबे नाहीं किहो, हम दे आएन है। अरे, वो गए ना कामे से, वही व्यवस्था में लाग हन बाबू। ई बताओ हमें। हाँ। कमवा का है हो? अरे, अब कमवा पहिले नाहीं बताई भैया, जब होई जाई तब बताई भाई। जान पइबो अपने। हमें लागत है कुछ बड़ा। हाँ, हाँ, कुछ बड़े है ये। ठीक है, कौनो दिक्कत ना है बाबू। होई समय से तब दे दे पैसवा, परेशान ना हो, आए? वो कोई दिक्कत ना है, बस खाली एक काम करो बाबू। कौन काम? हमरे मेहरारू के यहाँ कानो कान खबर ना हो चाहिए। हमें कौन जरूरी है बतावे के यहाँ हो, हमार काम हुई जाए बस बहुत है। हाँ, नाहीं तो यार जानत हो हमार खून पी लियो। ना बताइब, ना बताइब। तो कहाँ जात रहे? अब चली घरे, चौराहे बैठा रहे 2 घंटा से। अच्छा, अच्छा, ठीक। देखियो यार, लेवन देवन के रस्तवा लाग गवा है, बहुत बुरा गरियावत है यार, ऐसे थोड़ा बगलिया के चला जाए। कौनो दिक्कत ना है, चला जा। ठीक। का करथी बहिनी? बैठी रहन दीदी, कहूँ जात रही का? जात नाहीं रहन है बहिनी। उ जौन तू बतिया बतावत नाहीं रही ओहि दिन ना। कौन बतिया? कि तोहरे मालिक पहन लोभानी खदेरू दुलहिन। हाँ, तो का भा? उ बतिया सही है। हम जात रहन, तो हम कहेन तनी भर मिल ली खदेरू दुलहिन से। हाँ, तो? तब बाबूलाल घरा में से निकरे रहा। सही में कहत हियो? सही में कही थे बहिनी, हमें कौन जरूरत है झूठ बोले, कहो जेके कसम खाए ली। और खदेरू भैया रहे? खदेरू भैया नाहीं रहे। हाँ। उनके खदेरू के मलकिन रहे, तोहार मालिक रहे। आज उनका खैर ना है दहिजरी पुतहु का, उन्हें तो बताइबे करब, उन्हों करनी आज बनाई देबे खदेरू दुलहिन का। हाँ, ये दोनों जन का चक्कर कब्बन ना से चलत है, खुसर खुसर बतवात रहे, तब्बे से हम सुनित है। तब बहिनी सही कहत रही, तोहार बतिया सही, हम देखे अपने आँखी से। हम जाइत है दहिजरी पुतहु का आज बताई। बैठो, कहाँ जात ही? ना जाइत है, बताइत है दहिजरी पुतहु। ए दहिजरी पुतहु, कहाँ गया? निकरे घरा में की गया भाई सौतनिया घरा? आपन मरद ना नीक लागत है, दूसरे मरद बहुत नीक लागत है। हमरे मर्द के ऊपर लोभान, अपन मरद छोड़ के। का होई? हाँ? तो बिसियरी का सुनावत ही हो? काहे ना सुनाई, अपन मरद ना तोहे नीक लागत है, हमरे मर्द के ऊपर काहे करत ही? हमरे आदमिया से तोहार मर्दा बड़ा नीक है, उड़ा जात है। नीक ना हुआ तो बतवाते हो, करते हो? तू केहू से बतुआत ही, बस बतुआही लागत ही। तोहरे घर नाय बतुआई थे, लायक पैसा कौड़ी दुआई बतुआए। कहिया तू देख ले पैसा कौड़ी? नाय देखे ना हम। ज्यादा बोलबू तो ऐसे दबाव मरी जाब। पकड़ा ना, तो मारे जाते हम, नाय मारे जानी थे। बहुत तू जानत ही, एक हाथ भरे खाई नाय। अब बिसियरी ओसियरी हम्मे ना सुनाई बस। अच्छा, एक हाथ भरे खाई, हमार मर्दा तुहें बड़ा नीक लागत है। कवन उ नाय कहत ही। नाय, तू आज हम्मे बताए दो, कहिया तू गलत देखू तोहरे आदमी साथे, कहिया देखू? हमरे मर्द से तू पैसा लियो, हमरे मर्द से बतवा जब तो एक दिन मदे दीदी देखी ना, घर में रहे तोहरे। अरे, कौनो काम लागी तो केउ बोली चाली नहीं? तो हमसे बताओ, काम लागे हमसे बताओ, हम उनसे कहा बोले, हमहू साथे आई। तुहू साथे आओ, जब पैसा नाहीं कमा रहा तब तुसे का बताई दी? हमरे मर्द से खाली कमावा लागत है, हमसे नाहीं काम लागत है, लागत है। जाओ, जोन करे खो, जोन कइ लिहो। का बहुत कुछ कइ लिया भाई। का तू कइ लेबू? खदेरू का आवे दियो, उनसे कहा कि हमरे मर्द से बतवा दी। जाओ, जाओ, वो जानत हिन हमरे बारे में अच्छी तरीके से, ठीक है? हाँ, तो वैसे है ना। बिसियरी ना सुनाना है तो हम दबाई सुनाइबे, हमरे मर्द से बतवाइबे, हम ऐसे हरदम सुनाइबे। सुनाइबू? हाँ, हरदम कहब सौतिनिया, सौतिनिया हरदम कहबे। जा, जौन तोका करे खो कइ ले, जा, बाबूलाल से चक्कर है, जा। ये तो दहिजरी पुतहु घर से भागा है, आज मिले उनका खुनवा हम पी लिया। जा तू, चाहे उनका खुनवा पियो, चाहे पसीनवा पियो, ठीक है, हमसे ना तो लागे। पीता ही हाँ। हाँ। बजिंदा कान कहाँ बैठी रही। यहाँ का करे बैठे हो, जाओ यहाँ से। का होइ गवा? तोहे खातिर सौतिनिया हमसे लड़त ही। कवन सौतिनिया? जवन एक राखे हो, जवन से बतुआत है। उल्टा सीधा ना बोलो, ठीक है? कोई कहाँ ऐसे लक्षण नहीं लगावा जात। लक्षण लगाए था, हमसे बाजत रहे, कहते हम राखे, अन्य का कह लेबे। मैं पहले कुछ ना बोली है भाई, पहले तू ही गई हुई, कुछ कहे हुए? हाँ, बोला ना, हम काहे ना बोली? तब का बोले गई रहा? तब तू काहे उनके घर में गए रहे एक दिना? कहिया? एक दिना तू उनके घर में गए रहे, हमसे दीदी बतावत रही। कवन दीदी तुहसे बतावत रही भाई कि उनके घर मा गेन हा? कौनो काम लागी तो जाबे करब, मैं आई है। आखिर घर में कौन काम रहा, घर में? गएन हा। कौन काम रहा घर में? अरे अब तुहसे कौन काम बताई दी, कौन काम रहा? खदेरू भैया ना रहे, खलन के मेहरारू नहीं तो तोहे घर में जाए कौन जरूरी रहा? जौन काम रहा, जौन बाहरे रहत कि घर में रहत? अरे बगलिए है घरा, एकदम जब बगलिए है भाई तो कौन दिक्कत है? ना तो उनका बेड बिछावे गए रहे नहीं? तोहार का बताई, दिमाग कहाँ चलत है, हमें कुछ समझ में ना आवत है भाई। और ज्यादा उल्टा सीधा दिमाग लगेबो तो जान लो मार जाबो। का मार जाबे? तो हमें मारबो? हाँ बिल्कुल मारब, उल्टा सीधा कहबो तो। हम अपने भैवन से बताए दे रहे तहार पूरा करकुतिया। तब का बताई दी, वही तोहार भैवे का करी? का करिहाँ, तो अइहाँ तो तहार नतीजा बनाइहाँ, तब पता चली। फालतू में यहाँ कोई से लड़ा ना करो गाँव में, एक बात बताए दी थे। ये बताओ तुका गौवा भरन के मेहरुअन से कवन तकलीफ है भाई? अगर हम कोई से बोल बतवाए दिहा, भौजाई लागे, बहुत मिली बहिन लागे थे, तू सबका ऐसा उल्टा सीधा लगाए देबो? हमें ही ना तकलीफ है मेहरुअन से, जौन तू जाए बतुआ था वो हमें तकलीफ होत है। तब भाई हम बतवाई थे, कोई कहाँ जाए बतवा लिहन तो हमार उनसे अच्छा, हम तो दूसरे ना कहे जाए थे तो कहे तो उनके मेहरुआ तो कहे कही थे, उनके मेहरुआ शायद तहार कौनो वो तब्बे तो कही थे। अरे भाई बगली ही उठत बैठत है, हाँ बोली चाली थे, कवन दिक्कत है भाई? खदेरू से बोली चाली, तू का हम पकड़े कि ना बोलो चालो? ना तो दूसरे घर में जात हो काम करे, जैसे इनके घर में जात है, बेडा बिछावे जात है उनके घर में रोज। हाँ जाइत है, बेडा बिछावे जाइत है बस। हाँ, ही लायक है ना उनका बेड बिछावे लायक। हाँ जाइत है। जात हो? हाँ। जात हो उनके? हाँ जाबे भाई, ऐसे जाबे कोई तो दहिजरी पुताऊ तो हरदम हरदम उनके घर का करे जात हो? अब दिमाग ना खराब करो, अबहीं तक ना जात रहन होई तब जाबे, ठीक है? तो आज के बाद आयो ना घरे तू। आई कैसे ना, घर दुआरवा हमार हुआ, ठीक है? तू नहीं ना तहार घर दुआर, कुछो ना। नइहरवा ना लेके आयो रहा। अब जाबे, अब तोहरे सामने, अबहीं तक तोहरे सामने ना जात रहे, अब जाबे। तोहरा इतना हिम्मत है तो जाके देखाओ। ठीक है। हमहू चलित है सथवे। हाँ, तो हम जाबे। हाँ, तो चलो, हमहू चलित है। हाँ। बताए थे खदेरू भैया। का भई रे, का मुँह लटकाए? का बताई, दिमाग नहीं काम करत है। काहे नहीं काम करत है? क्यों, झगड़ा लड़ाई कैली का? हम नाई लड़ाई करेन है, बाबूलाल के मेहरारू इतना बिसेढ़ी सुनावत रही और बोल दिहन है, वही खत्ती इतना लड़िस है कि का बताई दी, सौतिनिया तो पता नहीं का का कहिस है। तो काहे कहा थी? पता नहीं कान काहे। राखी लगाए के जबान ओका खींच नहीं पायो, इतना बढ़ गई हो। का कही, वह तो ये खास भरे खाई नाई, लेकिन का बताई दी, नाय मारन वारन है। तो बगैर बतिये कहेला कि कौनो बात विवाद भवा? कहा थी कि हमरे आदमी के राखे ही हूँ। तो बाबूलाल से नाय बतायो? नाय बतायन, का बताई, अरे, मारी पीटी। उन्हें समझावे चाहत रहा भाई। यह आइ गए भैया। का होइ गए भाभी? तहार मेहरारू भैया बहुत लड़त ही, का बताई दी। यहाँ आई। रखावे आई ही, हमें रखावे आई। हाँ, रखइबे। हाँ, तू इधरिया आओ, आओ हमरे बगलिया आई। हाँ। या खड़ा हम बगलिया रखाओ तू भाई, का हम उन्हें कह दिया? हाँ, तो है तो, लगे तो है। तब का कही दीन हो तो बताओ कि खाली चिल्लाते ही हो। तब ये राखे ना रहे तुमसे तो इतना घर में का करत है अकेले? ए, जबान संभार के बात किया हो, ना तीन फुटा तू का जैसे फिरंगी भाई, ठीक है? तोरे बड़ा बात आवत है, मेहरारू राखे घसवट ना है, दूसर कोई राखत है, बड़ा ज्यादा बोलत है। के दूसर राखत है रे, ते देखे कैसे हरामखोर? हाँ, देखे रहे ना, घर में मिलत रहे। मिलत रहे तो सबूत दे कौनो। कौन सबूत दी? कहते काम रहा तब बोला, कौन काम रहा? बेड बिछावे काम रहा घर में? हाँ, बेड बिछावे काम रहा। लागत है? अरे भाई, तोहार खाली ऐसे जबनिये चलत है, ठीक है, चपर चपर उल्टा सीधा सबके ऊपर लक्षण लगावत ही। भैया, अब ज्यादा बोलत ही है। ज्यादा बोलत ही जाए, अब अपने नैहरे बोल। देखो भाई, तोहरे वजह से हम अपन मुँह सी के ना बैठ पाए, ठीक है? गाँव गड़ी में दुई चार ठो भौजाई ही, बहिन बिटिया ही, अगर हम उनसे बोली बतवाई थे तो तू का शक करे के जाए, तू अपने नैहरे नाच हुआ नचाओ, ठीक है, जेका नचावे। और हम भाई जवाब दे दिए, तू जाओ अपने नैहरे। हाँ, तो अपने नैहरे से नचाए तू है। हम? हाँ। हाँ, तो ठीक है, जाओ। जवाब दे दिया, वरना कहती तो हमें जवाब दे दे, वो उतना आसान ना है, ठीक है? वो ना खरती ना दे दे है, अपना खरती दे दे है, तू ऐसे कहूँ कत्ल करवाए दे, वो कत्ल ठीक है, ना जाए तो संबंध बनवाए वो। अरे भाई, अब अरे यार, तू समझो, वही है, वही मेरे का, तम वही सोचा थी दूसरे के बारे में, ठीक है? अरे यार, फालतू रोज दिमाग मारी के हर हाथी यार। ये जवन कायदा कानून सीखे रहा था, वह कायदा कानून दूसरे में लागू करत है, वह है वही मेरे के सकलिया बतावत है उनके, तब हमरे मेहर लोग बतावत थी। अब दुई जने घर के बगली है ना, अगर बातचीत ना करब भाई, एक दूसरे से अरे यार, सकही ही यार, सकही ही, बगल तू का खड़ा ना होई दिया थी कुल मिलाई के। अच्छा, तब घर में कौन काम लागत है? तो घर में काम ना लागी, बहरवा काम लागी। हम तो अरे ना आए थे कि चलो खदेरू भाई हमारे घर में कमा के आओ। अब हम बड़ा हन तब तू का होई? सुनो, सुनो, सही बात तू का बताई, आए ना हो इतना पैसा दिए, ठीक है? तो तो काहे हमसे छिपा, जब तुम्हें पैसा दे रहा, हम ना घर में रही था, हम पूछ लिया करो कि हाँ, ये कमवा करे। हम मेहरारून से पूछ के हर काम ना कर पाए भाई, हमरे हर जगह जब वो काम में आवत है, जब मांगी थे आधी रात पछलारा पैसा दियत है। तुम्हें ना अपने मेहरारू से पूछ के कौनो काम करत है कि अपने मेहरारू के बिना इजाजत के कौनो काम करत है? काहे अब कुल मिलाए के इतना षड्यंत्र रचे रही कि पोल बताई दे, तू आखिर आवत का करे हो उनके खियाँ, तू बताई दो पैसा दिए, अब पैसा खरती खून पिए भाई, जाओ निपटो। जाए अपने नैहरे, हुआँ बैठ के जौन करे कोई जौन करिहे यार, जाओ और ज्यादा कचोइबो, जब सुधर जाए तब आयो, ठीक है? हम तुका खरती बोलचाल कोहिस ना बंद कर पाए, अब तू ही लागे निकरो, चलो। तीनों जन का लिखाई हम जाए के। जा, जा। हाँ, जाब लिखाई तीनों जन का। लिखाई है। जा, जाओ, जाओ। तू परेशान ना हो यार भाई, हम निपटे भरे अकेल हन यार, और उल्टा सीधा देखे इन्हें कुछ ना समझ के बोले भाई, ठीक है? हमरे इनका जैसे हम भरोसा अपने मेहरारू भैया, हाँ। तोका ऐसे छुई ना सकत ही हो, और तो बड़ी बात हुई। अरे यार भाई, भौजाई हो हमार, तो वैसे तो हम मानी थे भाई। जाओ, जाओ भैया, जाओ, तोहार पैसा वही समय दे दिया, बात करो खत्म। आज से गांव में यहाँ केहू से कर्जा ना लियो ना, हमसे बुरा केहू होई, होई ना है। हाँ। कहन कि ना मांगो, देख लियो परपंच होइगा। अरे तू परेशानी में रहो, तुम नाई देख गवा। नाई देख गवा, चलो।